मलकिन। का हो मालिक? हंसिया उसिया लेके कहाँ जात है? अरे अम्मा कहत हईं चला धान काट लियावा, सबकर धान कटत बा। माई रे। हाँ? तै बड़की के लिए चल, हम ई जात बाहें। अच्छा, अच्छा, चलत हई है, जल्दी ये भेजा। चला अम्मा। कहो। का? यहाँ आवा। कहो। का? एकदम पगलाइ गया का? का भा? अरे यार, सोना ये शरीर खटक जात है माटी करे। तोहे ई बिना इतना खियाइत पियाइत है। तब का करी, जब अम्मा कहि दिहिन चला चला, त कैसे नहीं आई, मेरे नाहीं समझ में आवत रहा। अरे एकदम मूर्ख है का, कौनो बहाना ना मार सकता, कौनो नखड़ा सखड़ा ना बनाइ सकता है? तब अब का करी, अब तो सब चली गई, अब तो हम चला, कहूँ दे। चला, वो सब जात हन काटे, अब हाँ थक जाई, तोहार याद करबे करी ने। हाँ। जब आवत कौनो नखड़ा मार दिए। चला ठीक बा। तू तो यार एकदम बकलोल है। का करी, नाय समझत रहे राजू। पहिले में बहाना मारे होई त और बढ़िया रहा। पूरी उम्र अबहीं काम करे के बची बा। हाँ, अबे त 20-25 साल त बीती बा, अबे त कुल परी बा पिछवा। बिहान अलगाए जबा जंगरवा कुल हम तोड़ी नहीं बे, त कैसे अपने में खटबे? सही बात कहत है, जो गए रहब तबे खटब। हमरे त इतना दिमाग कबई नहीं आई बा, हम सोचे अम्मा उम्मा जात हैं, चली हमहू कई देई थोर के। हम हई ने, हम खटब खटब, ठीक? तू आराम से अच्छे से घूंघट उघार के अंदर रहा करा। ठीक बा। हाँ, माई आवे त आराम से नखड़ा उखड़ा अपन बनाइ लिए, ठीक? ठीक, ठीक। हाँ, हम हई ने? हाँ, तब जवन हम बताए रही उहे तोहू बताए। हाँ, ठीक हो, जाए जिन काम करे। ठीक। हम देख लेब जवन। समझ लिए। हाँ। का रे बड़की। हाँ अम्मा। 2 घंटा होई हमन के आए काटत। हाँ। अउ इतना सारा धान काट ना आए, अब पता ना छोटकी कहाँ रह गई, आए ना आए। हम्मे त लगत है अम्मा ना, हाँ? कहीं छोटकू खाना आनत नान देवे लगनी। जाई देखी का करत हईन, खाना देत हईन कि और कुछ करत हईन। जा तू देखा, हम काटत। अच्छा मलकिन, तू ई बतावा, जात रहू माई के साथे धान काटे, अरे का तोहई मानी बात हऊ का? अबहीं सब एक्कै में बा। भौजी करे, माई करे, जहाँ परे हम थोड़ा बहुत कई लेवा करे, ठीक? लेकिन तोहे हम सोचित रानी बैठाए ले, लेकिन तू कूदे में ज्यादा रहत हो। हाथ गोड़ तोहार कुल फाटत रहत, बतावे चाहत रहा ने। चला ठीक बाटे, अब ना ऐसे दिमाग लगाई। दुलहिन। अम्मा। माई आई गई। सुना, हम जात है ढुक जाब, तू आराम से दरवाजा खोला, जैसे आओ वैसे नखड़ा बनाइ लो। ठीक, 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 जा। हाँ, अम्मा। का दुलहिन? अरे अम्मा, जैसे हम तो सोचत रहे चली धनवा काटी, उनके खनवा देहे, तुरंत ही अम्मा ना वही निचवा किचन में तेल गिरे रहा, गिर गए अम्मा, हमारी ही हथवा फाटे लाग। बहुत पिरात 2 घंटा से जाए के हमने आधे से ज्यादा धान काट ही आए। और लखत, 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 काहे छोटकी आए ना, काहे अम्मा, हम तो खुद ही सोचत रहे, 4 दिन के काम बा, 4 दिन के कटिए बा, चली मिलजुल के कई करा ले, फुर्सत होइ जाए, मेला सेला देख जाए। लेकिन हमार तो भगवानवा सोचता ही नाई बाटे कि हमार भला होइ जाए। एहर तोहार बेड टूटत बा, और एहर हमने बेकल है। अरे अम्मा, काहे ऐसे कहत हउ? हमार बेड नाई टूटत है, अब हमरे तकलीफ ही होई त का करी? अच्छा सोवा, सोवा, जात हई हम बड़की काटब, आराम करब। जा अम्मा, सोचे का कप चाय दे दे तू, सही रहा। चली गई। मलकिन। Plan success. Plan success होइ गए। जब तक कटिया न होइ जाए, तब तक नखड़ा बनाए रहा। ठीक बा। ठीक। हम कहे टाइल्सिया पे तेल गिरा रहा और वहीं गिर गया, हथवा उठते ही ना। हाँ, बस, बस ऐसे दिमाग तू लगावा, रानी बन के रहबू। अरे वहीं धान में जाए के जरि जाबू, इतनी करिया खुदे है और करिया होइ जाबू। थाव चमकई लागे कोई। हाँ, बहुत अच्छा। हम तो चाहित ना एकदम तू मस्त बनी रहा। हाँ, चला ठीक बा। जाई हम? हाँ, जा। जा, आराम से अब तू आन के सोवा। जात हई हमहू छुआ मंतरा कह के चला आई। ठीक, ठीक। हाँ, ठीक। दोनों जने मौज कई जाए। अरे मौज कई जाए, कमात हैं बड़का भैया, कवन टेंशन बा? कवन टेंशन बा, हाँ। देवई करिए। कितना निक हमार मनसेधू हन, देखा हम अपने से ना बच पाइत, लेकिन वो हमका कितना हमरे सेहत ख्याल करत हन, हमका खुद दिमाग लगाए के बचावत हन। चल भाई मौज करब, सोच पिक्चर देखब। का हो अम्मा, आई गो? हाँ, आई गए दुलहिन। का छोटकी ना आए, का भय? का बताई दुलहिन, गई छोटकू जने खाना देवई। और उहीं किचनवा में गिरा रहा तेल, उ छटक के गिर गए, तवन ओकरे बड़ा घाव लग गए। हाय माई, हाय बापा कह के चिल्लात रोवत है। अब काउ बताई, काउ काटे। हाँ। हाँ। जाए दा अम्मा, हम जानत रहे छोटकी यही नाते कौनो बात रहल हुई तबे ना आई। जाए दा, कौनो बात ना। ए अम्मा, हाँ? अब तो 4-6 दिन क उ गईबे कई। कऊ दुलहिन 4-6 दिन का कहत हई है, अब हमार धान पीछे भा, अब दू जनी केतना कटबई करब। चला हम सब मन से लपटी रही, काट नाई, देखा वो कब तक ठिकाई जात है। हे अम्मा, जाए दा, दुख बीमारी पकड़ लेई त मनई कहाँ से करी, ठिकाई जाई त करबे करी, हमरे लोगन है तब तक काटल जाई। सही कहत हऊ दुलहिन। कहत ही ने, हाँ। अब बड़ा गहे के पियास लगल बा, चल तू पानी वानी पी के नाश्ता वास्ता कइ के तब आवल जात काटल जात। सही कहत हऊ दुलहिन, इतना धान काटी ना है, आवा पियास त लगबई करे, आवा, चली आवा। अरे बप्पा रे बप्पा, इतना थक गए बहिनी काटत काटत हमने। बड़ा घाम लगत रहा। अरे बहिनी कुछ कहा जिन, घाम लाग की चलत चलत हे दोनों ठेहुनिया उनिया पकड़ ले बाटे पिराए लाग। और पियास लग गए। मझिलकी के बुलावा तनी, एक लोटा पानी लेके आवा। हाँ, हाँ। ए दुलहिन, दुलहिन इहाँ आवा हो। का है अम्मा? का बताई, इतनी देर से रहे हुए खेते में त ना खियाल केहू तनके पानी वानी पठवाई देई केहू से। हे मझिलकी, जो जल्दी से एक लोटा पानी लेके आ, बहुत तेज पियास लगल है। अच्छा, जाते लेके आई। पानी लेके जल्दी ये आवा। अरे बापा रे। का बहिनी? अम्मा, ला पानी। पानियो ना मिलत रहा, का एतनी देर लगाई देहु? अरे लोटा ओटा माजे में टाइम ना लागत का? अरे लोटा माजे में टाइम लागत है। जैसे लगत बा कि धनवा काट के है। अब और एक बात सुना, अब आज से हमरे दोनों जने के धान पूरा खेते काटे के 4 बीघा। चला ठीक बा, काटब। हाँ, काहे से छोटकी गिर गई है, देखबे कैलू है। हाँ, देखे। हाँ, तू जाइत है ना, 5-6 दिन लगबो करी ओके ठीक होइले में। चला ठीक बा, काटे में का भवा, हम काट लेबे। हे अम्मा, पनिया जाते जैसे लगत बा एकदम करेजवा ठंडा होई गया। हाँ। बड़ा एकदम सही कहत हौ। पियास लगल रहल। पी ला, पी ला। हे अम्मा, चल तू अब तनी 5 मिनट आराम कर लेवल जात, तब खाना खाए के तब चलल जात। हाँ, हाँ, हाँ। चला। चला, बदरी बाटे है, आराम कई के काटा। हाँ। हाँ। हे मालिक, का मलकिन? जब हम बेरामई है ने, काहे नाहीं चलता एकर फायदा उठा ले? हे मलकिन, ई तो बात तो सही कहू, लेकिन कैसे? ए, लिया चला डॉक्टरी के बहाना घुमावा टहरावा। ठीक है मलकिन, डॉक्टरी के बहाना तोहें घुमाए टहराए दी। और सुना, हाँ। काजू, बादाम, छुहारा, सेब, संतरा, मौसम्बी कुल हमें खरीद लिया एकदम, हम भीतर ही बैठ बैठ खाई बहाना कई के। हाँ मलकिन, लेकिन मलकिन एक बात हौ। का? अगर माई आए के बाद झोला चेक करे लागे तब का कहब? माई झोला चेक करे लगी, का करी? कुल तू हमें बतावत है का हम तोहे बताई? ना दिमाग काम करे मलकिन, का कह दिए का डॉक्टर बताए हन कमजोरी बाटे, एकर नस नस कमजोर होइ गई बाटे, कुल ई ताकत के सुई दवाई लिखे हन त का करी? एकदम मलकिन, हमार जिंदगी हौ का तू सब? बिहान मार मुराई जाए त हम का दूसर बियाह करब का? वैसे मार बार साल झाड़ के बके पूछे। सही कहू मलकिन, हम तो दुई गुना, तू हमसे 50 गुना आगे। चला तब माई से बतिया ले और निकल चली, तोहें डॉक्टरी बहाना घुमाई दे। हाँ, चला पैसा मांग ली है। अरे चलबू तब न। सबसे ज्यादा भैया कमाते हैं, टेंशन का लेके बा, चला कुल माइये के देत हैं। कमान तू कमात है, आन कमाई और उड़ावे। चला, चला। चला। हाँ, अम्मा। अब खूब आराम होइ गया, थकावट तो दूर होइ गया। हाँ। चला, चली फिर काट लिया जाए दुलहिन। चला, अम्मा। हाँ। अरे राम। हे माई। का बेटवा? हे मलकिन, यहाँ आओ। हाँ। का भे? का भे देवरू? ओकर तबीयतिया न धीरे धीरे नरमे होत चली जात। का भे? हाँ। मार हथवा उठत ना बा और का बा? का चिल्लाई तब जनबू का? पेटवा में न एकरे ज्यादा घाव लगवा, हथवा में लगवा, पेटवा बहुत पिरात, ऑपरेशनवा में लागत न दिक्कत होई। करवावे के पड़े। हाँ। त हम सोचत हई माई ने, अच्छा। लेके जाए कौनो छोटा मोटा डॉक्टर के दिखाई दे क्या भौजी? नाही देवरू, सही सोचत है तू। छोटा मोटा डॉक्टर के ना, जौन सबसे बढ़िया बड़ा डॉक्टर हुई, उन्हें ले जाके दिखावा छोटकी की। सही कहत बा दुल्हनिया, सही कहत बा, जा बढ़िया डॉक्टर में देखावा। अच्छा। ई पेटे वाली बात है यार, पखुरा अबे कतौ उत्साह बत्साह होई जाए, कौनो नस फस फ्रैक्चर भई होई ही, तब तो काम बवाल बढ़ जाए। लेकिन माई, बड़ा डॉक्टर देखावे मतलब 25-30 हजार रुपये लागे, ये झोला वाला छाप के दिखाई दे। अरे नाही देवरू, पैसा टेंशन काहे लेते हो? तोहर भैया कमाए कमाए भेजत हन, कहो अम्मा। तब का, चुपई रहा। हाँ। पैसा भी नहीं है, कोताही नहीं करे के बात है, हम अलमारी में पैसा धरे है, जाए के ले जा। 20 ना, 25, 30, 50 ले लिहे तू, लेके जा ओके तनकी इलाज करावा। अरे माई, 50,000 रुपये बर्बाद करब बेकार है रे। अरे! अरे, झोला, नीक बा। झोला छापल दिखाई दे। ए देवरू सुना, हमरे छोटकी से निक पैसवा ना बा, समझ्या? पैसा ला ला, जाके बढ़िया बड़े डॉक्टर के देखावा। 50,000 ले ली? हाँ, हाँ, ले ला। ले, ले जा, जौन लागे लगाया। 60-70 हजार लेते, घटे बढ़े तो लेते आई। हाँ, हाँ, ठीक है। 70,000 ले ली ना? ले हाँ, ले ला, कौनो दिक्कत ना, जा। मलकिन, चला माई परमिशन जा दे। छोटका, बढ़िया डॉक्टर के एकदम देखाया, आ झोला छाप के ले जिहे जाया मत एकदम, ठीक? तू फोन कइ दिया एक बार हमरे लगे। जात है माई तब। जा, हाँ, जा, जा। जा। अब का जानी कौने सैती गिर गई कि यही घात में ओकर दुख बढ़ते चला जात बा। हमरे सोचे सोचात ना आइबे का होए अब। हे अम्मा, हाँ? हमें लगत बा ने छोटकी के पेटे में धूस के चोट लग गए बा। हाँ बहिनी। और उ चोट बहुत खतरनाक होत है अम्मा, ई जान ला, जितना जल्दी दवाई होइ जाए उतने निक बाय। तब बहिनी जुग जमाना जरत बाटे, देखत हऊ ठौस लागत बाटे, वही कैंसर कैंसर बन जात बाटे। हे अम्मा, हाँ। ऐसा न चला, अब हमरे लोगन धनवा काटे चलल हाँ, जाए। हाँ, चला काटी बहिनी, चला। हाँ, अरे मोरी बहिनी, जल्दी चला। आवा। मालिक, इतनी अच्छी अच्छी जगह तू हमका घुमाया ना, बहुत मस्त लागत रहा। जब किलवा में फोटोइये खींचत रहा ना, मना कहे मारे ही रहिन जाए। मलकिन, हाँ। तोहई घुमावे बिना, टहरावे बिना, खियावे पहिनावे बिना इतना बड़ा तो हम कदम उठाइत है। और सुना, हाँ। चौमिनिया, उतरा तनिका। चौमिनिया राजू बहुत मस्त रही, फालूदवा बड़ा निक रहा। अरे, तो उ अपने एरिया के सबसे टॉपर दुकान रही, रेस्टोरेंट रहा। अबे, नैहरे में तो कबहू खाए नाय रहे। अच्छा, कहाँ से नैहरे में पैबू? एक एक रुपया बिना तरसत रहो। भतारे नाय रहत के दिए। हाँ, अब तो दबाए खा। और ई कहत है ना, जौन 2 किलो चना ले आई, सबेरे सबेरे भेग खाबू, पेट साफ चना रहे। भेग और जौन लेहे बाटा उ छोहाड़ा, हाँ। दोनों में, और उ थम हो, मधु बटवाई की हो मांग के दे दिए। हाँ। ओही में भेग के सबेरे सबेरे खाबे और तोहू खाए लेवा की है। सुना, अब हम माई पहुँचते इंक्वायरी लेने अपने हिसाब से हैंडल कर लिए। देव डॉक्टर लिखेन मेडिकल से लेहे है। हाँ, चला जैसे भी हो, अब तू अपने हिसाब से हैंडल कर लिए, हाँ। लेकिन कुल खा। लेकिन तोहार माई हईन, तोहरन बुद्धि के हईन, तू ज्यादा हैंडल की है। चला ठीक है। आवा। चला। मालिक हो, तू अपने माई के ज्यादा हैंडल करत है, अपने माई से बतियाए ली है। अरे मलकिन, चला, तोरे बिना बेटवा ज्यादा विश्वासो करत ही। तोहरे बिना हम कुछ भी रिस्क उठा ले बाबा। आवा, चला। जब से कटिया लग गई बे ना, जान लो हालत खराब हो गई। अरे अम्मा। आ गया बेटवा। हाँ, माई। अरे माई रे, अरे माई रे। का भा छोटका? अरे डॉक्टर साहब जवान झटकान झटकेन ना, करेजवा जनवा उड़ी के राम। का बताएन छोटकू? का बताई भौजी, जवन चीज बताएन न, बड़ा गड़बड़ होई गए। का कहेन है? इनकरे ऑपरेशन में घाव लग गवा। अरे बाप रे। बाप रे बाप। दवाई देहन माई 32,000 के। अरे। कौनो बात ना देवरू, आराम कब तक होई, ई बतावा। अब दवाई भौजी लगभग 4-6 महीना चले। हाँ। आराम होई जाई ना? हाँ, आराम हो जाई। थोड़ा ये परहेज वरहेज बताए हैं। का परहेज बताएन छोटकू? काम नाई करे। भौजी खाली झाड़ू मार सकत ही, एकरे सिवाय कुछ ना। करे बेटवा। हाँ। 2 किलो काजू, ई कैसन इतना काजू लेहे है? चना। माई रे, हाँ? काजू बादाम कहत रहन न, हाँ। इहे खियावा पियावा तब तनिके जाए के ऑपरेशनवा मोटाई जाए। और चनवा ढेर के लेहे है, कितना अरे होए? कुल डॉक्टर लिखेन है। गैस्ट्रिक बनत रही ना। खाए पिए का बा, कैसे नाम न कुल लेहे है। हम खजूर हो, खजूर हो माई। खजूर? हाँ। अखरोट? हाँ, ये कुल कहेन, ये खियावा, धीरे धीरे जब ऑपरेशन में जान आई जाई, त अपने आप जवन हो दर्द उर्द बंद हो जाई। कौनो बात ना देवरू, जौने चीज के कमी होए, कुल लाए के ओके पूरा करा। छोटका के एकदम ऑपरेशन सही होए के चाही। माई, पैसा वैसा न घटी के, बल्कि बचा ना। अच्छा। 10,000 रुपये घट गए। कहे जचिए उचिए बड़ी महंग रही, 20-25 हजार जांच हो गई। अच्छा, अच्छा। 32,000 के दवाई हो गए। कौनो बात ना छोटकू, अब की तोरे भैया पैसा भेजिए, 10,000 तू ले लिहा, जाके दे दिया उधार। हाँ। जौन उधार फुधार भाव होए, दे दिया, लेकिन निक से दवाई कइने आवा। एके अब कुछ उसकाऊ उसकाऊ जिन कहू। अच्छा। हाँ, जवन काम रहे तवन सब मिल बांट के कइ लू। झाड़ू मारे को होए तो उतना मार सकत है। अच्छा। कहे हन उतने फायदो करी। हाँ, हाँ। मलकिन, कौनो बात ना देवरू। और कुछ कह रहे हैं तोसे डॉक्टर, हम जब चला गए दवाइया आने? हाँ, कहे रहे। का हो? कहा ज्यादा तेज से बोलू वोलू जिन, सीढ़ी उढ़ी बहुत कम चले के कोशिश की, तो आराम हो जाए। हाँ, तो ठीक बा, डॉक्टर जितना परहेज बताए हैं, उतना परहेज करू छोटका। कहत रहन ड्राई फ्रूट ज्यादा खाओ। हाँ, तो ठीक, खायल करा, जौन चीज कम पड़ जाए, तौन बता देवल करा, आई जाए। दीदी, जाना तुम्हार मनसेधू कमात नाई, कहाँ से खाबे? अरे त का भयल? तोहार जेठ त कमात हैं। ऐसे काहे कहत हू तू? भगवान करे ऐसे तोहार सबके प्यार दुलार बना रहा है, हम खाई आराम हो जाए। हाँ, ठीक बा। ए अम्मा, हाँ। अब चला, इनसे कौनो काम करावे के ना है। नहीं। हाँ, तब चला बहिनी। जा आराम करा। घाम बतास ना देखे एक बार, संझा सबेर ना देखे एक बार, धुन के चला हमने काटा जाए, चार दिन में काट के निपटाए देबे। ले। ए भौजी, हाँ। तनिके पकड़ ले चल, बेड पे सोवाई दे। अच्छा रुका छोटकू। हाँ। माई, हंसुआ रख दे। पकड़ ले। पकड़ ले दुल्हनिया, पकड़ ले, हम ना उठ पावत है। चला छोटका। भौजी, माई आई। जा, जा पकड़ ला। मलकिन बचाई के। मालिक। का मलकिन? ये काम बहुत हमरे मन के कइ दिए, सबसे बेटर काम यही बा। अरे मलकिन, तोहरे लिए न करब तो केकरे लिए करब? इतना सुंदर तू हमका गले में बनवाया है। तो कितने क हौ पता हौ? 80,000 क हौ, 500 रुपये खाली घूमे फिरे में हमने सब उड़ाए है। यह इतनी लकिटिया? 80,000 के। 11,000 उधारो के है। हाँ, 11,000। भौजी हमार कहे से ना हुई तोरे समनवा, तो भैया से मांग के भर लिए। आओ, भौजी आवत का। जल्दी, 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 हटा दे, हटा दे, हटा दे। ए छोटका। का दीदी? ई कहत है ने कि गरम पानी पीहा, डॉक्टर पता न बताए हैं कि ना बताए हैं, लेकिन हम तुम्हें बता देत है, गरम पानी पीहा, ठंडा पानी मत पीहा। का रे भौजी? हाँ। हमरे रूम में कौनो गोड़ा पाई लगाई, बड़ी अच्छी बात हौ का? अब हम पति पत्नी है, का करत है, का ना करत है, बिना वैसे घुसी आवत हो। अरे देवरू, दिन रहा है, दिनवा में का करबा, इतना ज्यादा मन होत है का? तो भौजी देखा, फालतू ना, हम सब पति पत्नी है, कैसे है, कैसे ना, लेकिन ऐसे रूम में जिन आवा करा हमरे। चला ठीक बा देवरू, हाँ। जब तुम्हें ना पसंद बा तो दोबारा से आए तो बोल के आए। ठीक है, जा। इनके डांटे है, ऐसे न हली यहीं, बताओ। चली। हाँ, हमने अपन देखत रहे आए कि यहाँ अथुआ करत हैं। चल। सोचत हैं हरदम सब उल्टे पुल्टा, कैसे बोलत रहे। मुड़वा दबाई देते हैं। हाँ, दबाओ। आज चार दिन से मझिलकी सब्जी बनावत रहल बिना तेले के, पता नहीं कैसे उ बनाए के रख देत रहल है। और छोटकी के हमरे डॉक्टर इतना परहेज बताए हन, पता नहीं कैसे ओकरे गटई से उतरत रहल, कैसे उ खात रहल है। डार दी सरसों, हम एक तो लई जाए के पड़ी साझे के पेरावे खातिर, अम्मा के तो गोड़वे ना ठीक बा। चला सुखाई जा तनी। मनसेधु जेका मिले ने, ऐसे मिले हमरे जैसे खूब मौज करत है। एक तो छोट, दूसरे मौज। ए छोटका। का दीदी, का है? आराम तो रहा, हमें का परेशान होत हऊ? अरे परेशान ना। अब ना जाओ डॉक्टर वॉक्टर के। अरे हम जाने थी तोहके आराम होइ गया बा। हम ही कहा थी ना कि सरसों डार के आए ही, एकदम चलाए दिए ही ना। हम जाती गैया खातिर घास काटे, और तनी तू जाके चलाए दिया सरसों। या जानते हो कि गैया अब खाए पीना दूध तो दे ही ना, और तोहार दवाइयो दूधवे से चलत है। अच्छा, तो सरसों डारे हो तो हम चला देबे। तोहे पता बा ना, हमें धूपे से गर्दा से एलर्जी बाटे, हम सरसों उरसों चलाएब? अरे छोटका, एकदम चला देबू त का होई जाई बताओ? हम जाती घास काटब, घसियो ना काटब त गैया दूधवा ना दे। हम कुछ ना करब, चुप रहा जानो। जब तोहरे पास समय ना रहत, का करे सरसों फैलाए दू हमरे भरोसे का? अरे छोटका, हम तो जानत रहे हैं कि तनके से तू जाए चला देबू, खाली चलाही के तो बात। हे देखा, हमरे भरोसे आसो सरसों जिन द जानो। चलावे के मन का चलावा ना, गइये खाए चाहे मर जाए, हमरे जियरा से निक बा का कुछ आई हो। वाह, जेकरे खातिर मर मिटे, उहे कहत बा चोरवा। हमार मनसेधु वहाँ से कमाए कमाए भेजत बा, हम ओसे कहत ही कि हम कुल पैसा रुपया रखे जात हई, और यहाँ हमरे पास एको रुपयो ना बचत बा। और इनके लोगन खातिर हम इतना जांगर कह के खटत हई। बतावा, हम इन्हीं खातिर ने कहत रहे, दूधवा के दवैया इन्हीं ने खात हिन, अब दूध न रही त कैसे दवाई खइहें बिना दूधे के? इतना दिन से हम जोगवत हई, न हम धूप देखे, न बरसात देखे, न जाड़ा देखे, हम कब्बो अपने देही कौनो सेवा ना किहे। जहाँ जौन सीजन पड़ा हम तवन खटे, तौने पी ऐसन कह के चली गईन। बतावा, हमार मनसेधु पैसो भेजत बा, उहो हम कब्बो अम्मा से ना पूछे गए, कहे गए कि अम्मा हमरे खातिर हई लिहे वा, हऊ लिहे, हम खाए पी ली, पहिन लेई। तौनहो पी ऐसे कहत, हम जात ही अब्बे अम्मा से कह देब, "अम्मा, अब हमसे न होई, हमार अलगौझी करा दा, हम अलग रहब, हम न रह पाइब सबके साथे अब।" हे अम्मा। का दुल्हन? देखा, घर में मनई रहत है तो सब मिल बांट के करत है ने। हाँ, हाँ, तो ऐसे न चली, अब हम न कह पाइब अम्मा। गए है, सरसों डाले रहे, चलाए रहे। छोटकी से कहे है कि छोटकी एक बार और जाके चलाए दिए तनी से, हम जाई घास काट लाई। अब बताओ गैया का खाई? तो का कहत है? कहत ही हम नहीं चलाई, हमें मत अगोरल करा, जब ना देखे भर के रहलू त का करे लाग डरलू है। अरे बाप रे बाप, अब इतना ना कह सकती कि सरसों ना चलाए, देख सकती न। कहत ही तू जानत हू ना कि हमें धूपे से एलर्जी हो। तो के करे? इतना दिन से बीमार चलत हइन है, तो ई होत बा कि जाए दे, बीमार चलत हइन है, तबियत ठीक होइ जाए तो करिहीं। और ऐसन ऐसन जवाब लगावत हइन, वहीं बैठी हैं तो एकदम चला नहीं सकती। ना चलाइन है अम्मा, बोलाए के पूछ लेना उनसे, अगर हमरी बात पे भरोसा ना हो तो बोलाए पूछा। ए छोटकी, छोटकी, यहाँ आव रे। जल्दी यहाँ आवा। का है अम्मा? ई बतावा, ई बड़की का कहता? कहत होई, का जानी का कहत है, पूछतू का है? कैसन तू जवाब लगावत हू, जब बेराम बेराम हऊ, सब तोहे जोगवत बा कि ठिकाई जाए, पैसा से, कौड़ी से, जंगरे से सब लपटा बाटे, ये काम धंधा कर लेता। बस करा, एहसान सब कइ देत बा का? ठिकाई जा, ठिकाई जा, का चाहत हऊ? देखा तू अम्मा, केस बोलत हिन, बतावा इनके साथे के रही? हम नहीं रहब अम्मा, हम्मे अलग कर दा। अरे के कहा तू हमरे साथे रह? ई जिन जानो तोहरे भतारे कमाए से हमार पूर पर जा जानो, हम कमाए खाए लेब, ई कभू हमें धसकन जिन दहू। आई हैं बड़की, तनके अनकर मनसेधू दुई पैसा कमात तंगात रहे बाटी। अच्छा। तनके बेराम होइ गया तो हे कइल हो, कइल हो, कइल। अच्छा, ई बताओ का चाहत है? का चाहत है? अलगाए चाहत है, हमहू अलगाए जा। हाँ भैया, अलगाए जा तू। हाँ, अलगाए जा, चला। जब अलगाए जाबू तब तोहे पता चले। हाँ, का पता चले? कई खाए लेब का? कई खाए ले ना, इतना दिन अब तोहरे जांगर होइ जाए, अब तक इतना दिन से बीमारी झेलत इतना दिन हम बेराम रहे, तो नाई करत रहे, अलगाए जाब ही देखू। अच्छा, आज त ना बेराम रहू ना, आज तोहे सरसैया जब चलावे कह दे। धूपे से आउ धूली से एलर्जी बाटे, त कैसे चलाई दे? ठीक है, आज तोहे अलगाए देइत है, देखी धूप और एलर्जी कहाँ जात है। अरे चला, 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 चला। मजबूरी बन जाए, चल, करबा क्या? चल, चल, इनका दे बाँट चोट के आपन ले जाए, करें खाए, चल छोड़। हाँ, आई हैं, दुनू जनी एक भई, अलगाए देही त हम ना कइ लेबै। कितना बिने बचाए बचाए जंगरा धरे है, जब अलगाब तबे त करबै। अब अलगाब देखत जाओ, अखिए तोहर सब ना धुआं उड़े धुआं, अब हमरे हथवा गोड़वा पैरवा में ना स्प्रिंग लग जाए। The next day. मलकिन। का मालिक, तू उठ गया रहा का? समैया के ध्यान बा कि ना? अरे, अब अलगाए गयो, 10 बजे जात, उठ जा तू न। 10 बज गया? हाँ, 10 बज गए। देखत ना हो, भगवान कहाँ से कहाँ गए। तो का करी, हम झाड़ू मारे हैं, झाड़ू मार ले, और हमार कुछ तो जांगर नाम देता ही ना बा। अरे बप्पा रे बप्पा, जानत हो भाई, नई नई ड्यूटी पकड़े है बोरिंगी पे। अब जाए हमें बोरिंग करे। हे मालिक, बोरिंग वोरिंग ना कुछ दिन बिना छोड़ दे। अबे हम कभू किहे जब नाई है, आज पहिले दिन है, करवावा धीरे धीरे करत करत जब हमार जांगर खुले ना तब करे लागा। अच्छा मैं मलकिन, उहूँ जहाँ बोरिंग पकड़े उहूँ काम समय निकाल देते, फट से खाना ना बनावा भाई, कुछ जिनी बैठा हो। हम जितना कहा थे उतना करा। का करबे? तू जा काफी और चाय बना के लेके आवा, बर्तन धोई के, और हम जवन है झाड़ू मारत है धीरे धीरे। चल, आज तोहार पहले दिन। अरे जब हम ना किहे है, ना संभारबा, तब धीरे धीरे चलिए खुले। चल, एक दिन के बात है, एक दिन हम संभार लेते, बिहान से करबे करबे। हाँ, अगर कह लेब तो करबे करब, आज सिखावत चाय बना के दे देते हैं ना। हाँ, चला ठीक। पहले चाहिए बना के दे, तबे उठी। अरे राम रे राम, रज क्या जंगरा थी मत ये दे तक हम उठ के दतुइन तो गए। मलकिन। का हो? चाय बना दे पिया। चाय लेके आई है? हाँ। देखा कैसन बा, पहले पी के देखा कैसन। हमार तो मन कहत ना, यही 2 घंटा मोबाइल देखी, जैसे रोज देखत रहे, हमार हिम्मत ही ना ले तक हम उठी। देखा, खाना तोहरे ना बनावत ही मानत है, ठीक, लेकिन गोबर ओबर तो उठाई सकत है। हे मालिक, धीरे धीरे तू अबे चला करा, तब धीरे धीरे हमार जब हाथ गोड़ हिले लागे, करे लागब, तो करे लागब हमहू। चला ठीक है, तो जाए हम गोबर आज उठा लेते ही। हाँ। बिहान से दी। गऊ माता, तोहे अपने हिस्सा में लेहे हई, बढ़िया से खा पिया, दूध दे, तनिके हमनो खाए पी के न मोटाई जाई। अरे बाप रे बाप, तो भड़कत हऊ। चला, इतना खा, लागत भुसवई सुखई न आवत हई, न खाई क्या। चली मलकिनिया के तनिका कहि देई न, कोयर ओयर काट दे, भुस्सा लागत ऐसे अकेले ही न खवाई। अरे बाप रे बाप, जाना गेहूं सुखाए गया, उतार लाए छत पर से। अरे देवरू देखा, ए अम्मा, अरे हरवा, हरवा जल्दी से। का भा दुलहिन? हो देखत हो छोटकू के कैसे कोयर पानी करत हन गोरुन के। हाँ देखा, नदी के गाड़ू मेहरी के सोवाए हैं, अपना कोयर पानी नावत हैं, उन्हें रानी बनाए के बैठाए हैं। कब्बो एक में रहन है अम्मा, तो कब्बो एक गिलास पानी अपने से ना लेत रहन। हाँ। भौजी है कह दे, भौजी हऊ कह दे। हाँ, हाँ, आज देखत हो अलगे होइ गए तो कैसे करत हैं? उहे देखा, इही नदिया गाड़े के मन रहा है अलगाई के, इही नदिया गाड़े के मन रहा दुलहिन। ई नदिया गाड़ा मेहरारू के त कौदा अपने मनई नाई किहे। सही कहत हो अम्मा। कि काहे तै अलगात है, भौजाई हमार मर मर करत धरत है, तै बीमार चलत है, तै बैठ बैठ खात है, नहात है, जौन कहत तवन करत है, भाई हमार सारा पैसा कमाई दे दियत बा, ई आकाशे पे चढ़ गई। आय? देखा तू अम्मा, जब से हम करत रहे हैं, एको काम हम करे देत रहे हैं? जौन उनके करे लायक ना रहल, एको न छुए देत रहे हैं? नाही, तबै त बैठे बैठे और ही मन बढ़ होई गई। नाई केहे हे जितना अम्मा, एक बात साफ साफ बा, छोटकी एक ना छोटकू खुद मन रहा कि अलगे होई जाई। उ तो बतिया वही कहत है, हाँ। एकर मन रहा अलगे होई के। जाए दा अम्मा, जैसे करत हवन करा दा। करे दे, चला। है गेहुआ धए आई, चली। धइ दे, धइ ले, ले चलो सजोक बनाई देबे। अरे अम्मा, बड़ा भारी है। हाँ माई, एकदम ठीक है। मलकिन। का हो? हम ई कहत रहे न। हाँ। गइया के सुखे भूसा डाले है, खात ना बा। तब हमसे का पूछा था, खात ना? अरे, हम कहे कुछ हरियर पताई काट दे तू। कहो, हम हरियर कइ लेबै, धीरे धीरे तू करा, जब हमार जांगर टूटे त करइ लागब न। अब जनता ही है, हम जाए कबो खेत कैसे करी? अरे, हम कहे हसुआ उठावा, हम सिखाइब न कैसे कटत है। सिखाइहैं, ये हंसी हसारत करवाइबे का? अब हुआ करत बाटे, हमरे ना एक करे ओरे आवत है। हम ई कहत रहे, हाँ। मझिलकी भौजी के कही क्या तनिका? हाँ, सही बात कहा, वो जरूर हेल्प करिहैं, वो काटे ओटे बटबो किन मेहनत ही है, देखा अपन काम धन से कई लेथिन। हाँ, एक बात हो, हाँ। तोहे जिंदगी भर सोहाइत रहे खाली। हाँ, हमें जिंदगी सोहाए रहा, सेवा केहे रहा, इतना हमें मानत रहा, अब तू हमसे लजातो ना है काम करवावत के। चला ठीक हो, तू आराम से रहा, हम जाते छोटकी भौजी के कहब ने। ठीक, ठीक। हाँ। भौजी से कहबा ना, पक्का करिहैं। ठीक है, ठीक। बहुत तोहे मानत हिन छोट देवर है। बिहान से तनिका तू अपन जांगर खोला। धीरे धीरे कोशिश करबै। ठीक। हाँ। नदी के आड़ू हमसे काम आइहन करवावे। ये लकड़ी फारे के रहा, बोलाई देइत, फार देते त खाना बनावे के होई जात इन्हन। हे भौजी। का छोटकू? तनिका खड़ी हो, हम ई कहत रहे न, हमार मलकिनिया थोड़ा हरियर काटे के रहा, ओकरे डर लागत हसुआ पकड़े में। का हमार एक दिन हेल्प कइ देबी क्या? हम आपन खुदा ना कर पावत है, हम ककरा हेल्प करे जब हम हेल्प ना कर पाई। खाली एक दिन। नाही, एको दिन हम ना कर पाई। जाए करौते का, एक में रही न तब सोई खात रही न, अब सोई खाइए का? अरे तो एक ही दिन के बात हो, खाली एक दिन हमार हरिये काट दे, तोहरो भी काट दे, हम कब समय आए। नाही, हम काटो न पाइब, हम आपन खुदा ना कर पावत है, कैसे तोहार काट दे? केहू चढ़ाए बढ़ाए में तो ना परी हो का? नाही, केकरे चढ़ाए में परब? हमें तो लागत है केहू हरके ओरके में परी हो। के हरके, हम्मे? न कटबू तब? नाही, हम न काटब, जा, जा वहीं कराई। चला देख लेब तोहरो। हाँ, जा। हे मझिलकी। का छोटका? का कहत रहन छोटकू? कहत रहन कि हमार मेहरारू हंसिया ना पकड़त है, घास काटे के बाद तनकी कटाई देतू। हम कहे, हम कटाई बोटाई नहीं, हमरे बस के ना बा, हम ना कटाई पाई। बहुत सही कहू, बहुत सही। जब तक कि पत्थरे से नहीं लड़िहैं, तब तक इन्हें बुद्धि नहीं आई कि कैसे ठोकर लगत है तो कैसे मनई सीखत है। अब तक एक में रहेन है तो एक गिलास पानी ना लेत रहेन है। हाँ, एक गिलास पानियो ना लेत रहेन, अपने मेहरारू के सोवाए रहेन हरदम। हाँ, अब समझ में आवत बा जब कपारे पे चुरत बा। हाँ। ठीक कहे मझिलकी, आ कौनो काम बदे हरकियत किहे मत, ठीक ना? नाही, हम ना करब, कुछ ना करब। का करे हम करब? आज पहली दिन हम कौनो हिसाब से काट लेई, बिहान से हमार मलकिनिया जितना जांगर धरे बचाए बचाए, बिहान से करबई करे। अब आज कौनो कौनो काट लेई, कबहूँ करे धरे। अरे मैया रे मैया, अरे बप्पा रे बप्पा, अरे बप्पा हो बप्पा, अरे माई रे माई, अंगुरी त कट गए रे बाप हो बाप। अरे माई हो माई, हुई, हुई, हुई। जब से अलगान बाटी ने एक्कौ दिन एक्कौ वीडियो ना पोस्ट कइ पाए, आज एक लल्लन टॉप रील बनाई। तार बिजली से पतला हमार बालमा, मना माना ए सासू हमार कहना, बेटा कहि के, बेटा कहि कहि बिगाड़ू हमार बालमा, मना माना ए सासू हमार कहना। ए मलकिन। का हो? अरे अब सासू से खाना फाना मत मंगाओ। अरे बाप रे बाप, गर है काटा है सरसई। अरे मारी माई, सरसई का बोल देत है, कुछ समझ में ना आवत, घास रही कोनो। हाँ, तो का भैया? हथवा काट के बाद चल फट से तेल गरमाओ। हम तो कहे कीड़ा उड़ा काट लेस, कभो नदी गाड़ू लाइटर बारे सिखाए रहा। अरे बप्पा रे बप्पा। जा अपन गरमाए कोई लगाए ले, हम वीडियो जात है बनवाए। अरे खाली ठुन्न ठुन्न मरबी जल जाए रे। जा बक मार दो हुचा बे ठुन्न ठुन्न करबे। ए मोरे मैया। कब हमरे गैस फैस जलावे खुदे ही नहीं आवत। अरे इतना करबे त काऊ करबे रे? हमरे नहीं आवत, कहाँ चल नलका चलाए दे। अरे बाप रे, नलका चला के का करबे? तब का करब? हमरे नाई आवत कहत है। अरे बाप रे बाप। जा अपन गरमा सरमा के लगावा। अरे मैया रे मैया, तोके कौने रात दिन में इतना जोगाए रहे रे? अरे, अब हमें से बाटा देखे बिने, काम करावे बिने, और तोहे तेल, तोहर सेवा करब। चल। ये नदी के आड़ू में जब सालगान हन, तब से मालकिनिया हे कह दे, हो कह दे, जिंदगी नरक बनाई दे हन। आराम से बैठी रहत रहे हम। अरे माई रे माई, अरे बप्पा रे बप्पा, अरे माई। का भा रे, का भा तोरे हथवा में? ए माई। हाँ? कहाँ से आवत है? अरे गए रहा खेते धान देखे। हथवा हमार कट गए रे। अरे, खुनवा रुकता ही ना बे माई, छोड़ रे। बप्पा रे, अरे बप्पा। मैया रे मैया। अच्छा, मटिया ऐसे पकड़े रहो, हम तेल लेके आवत है, लगाई। ना, ना, तेल जिन लगाओ जाए दे। काहे? नहीं, रहे दे। अरे बाप रे बाप, हाथ काट माटी पोते बैठा है। अरे बप्पा रे बप्पा, तेल का लगाए? अरे माई ओ माई। अरे बेटवा, हमें हथवा अरिया कर, अरिया कर हथवा रे, हथवा अरिया कर रे। अरे माई ओ अरे बाप। माई। अरे हे नदी के आड़ू, इनसे का लगवावत बाटा? ये तो बड़की कोर से रहत है, तू रहा तेल लगावे, हट जा। बड़की कोर रहत है, बड़की कोर रहा है ना, तो हट जा। जाओ नानी, नहीं तो मार के तोहार मुंह फोड़ देब। बड़की कोर तो है, हम ही घूम चल। का करी इनसे तेल लगवावत है? बहुत तू मारे बिना तोहरे जांग तू माई के हमरे लगे आवत हऊ, हैं? जौने दिन रात बिना तोहे हम से रहे, ऊ रात दिन बिना काम ना आऊ। अरे नदी के अरे बप्पा रे बप्पा, अरे माई रे अरे माई। हमरे रहत बा। अरे ए अम्मा सुना बतिया, ये नहीं हमें कमो मो नाय करे देत रहन। कहाँ तू बैठा, तू थक जाबू, हे होई जाबू, हो जाबू, आज तोहसे तेल लगवावत हन। जब हमें सुकुवार बनाई देहन, त तू जा बड़की कोर रहा। अरे बहिनी, चाहे हजार बेजा के हो, हमार लड़किया हउए, इहे नदिया गाड़ा तोके बिगाड़िया, तोर सहुरवा पहले निक रहा। अरे अम्मा, हम करे बिना कुल कमो तैयार है, कहाँ तू थक जाबू, तोहे काजू बादाम खियाई थे, इतना महंगा महंगा लियाई थे, तू करिया हउ और चमकई लगबू बहुत। अरे माई रे माई। बचावत है। आज अरे तोहई घर गोड़े हाथ तबई आज सीना चढ़ के मारत है। ना एकरे दम रहा मारे के। अगर हम काम केहे होइत, आपन गेहूं बोइ ले होइत, आलू बोइ ले होइत, मटर चना कुल बोइ ले होइत, और आपन घर घराई के आपन भाई जौन दोहि ले होइत, ना दूधरा आवत हन दोहि के लेके चला जात हन। ए नहीं कुल सिखाए बाटेन। एक काम हमें नहीं करे देते हैं, टोपा लगा। साझे में रहा, तोहरो बड़ी उकरात आए रहा है हमार बेटवा, लेकिन तू दुश्मन होई गया। कहाँ तुम्हें फेशियल कराई? भौजी बुलाओ, तनिका से कुछ कहा एक बा। बड़की। ए बड़की, यहाँ, यहाँ आओ। आज हमार जिंदगी नरक तोहई बनाए बाटा, बैठाए के न खियाए होता ना, तो केहे होइत काम धंधा। भौजी रे। देख सुन का कहत है। अरे देवरू, काहे छोटकू गोड़ रखत है? हमें माफ कर दे। का भय है? बहुत बड़ी गलती करे भौजी, बहुत बड़ी गलती करे। का भय छोटकू? आज भौजी हम भोगत हई रे। का भय छोटकू, काहे तू रोवत है? ए भौजी। का भय? हमने अपने मेहररुआ के हरक हरक कमो धंधो ना करे देत रहे। हम कहे जब सब एक में बात सुन ले अम्मा। बन ठन कर आकर हीरोइन बन के भौजी करे, माई करे, थोड़ बहुत नाम मंदरा कइ देवा करो। तो भौजी, छोटकू, हाँ। ओकर परिणाम का निकला? ओकर परिणाम यह निकला, मेहरारू हमार सुकुवार होई गई। हाँ। अलगाए के बाद कुछ करत धरत ना, कुल हमें करे धरे को होता। तब बतावा छोटकू, ये वीडियो से का सबके जनता के ज्ञान देवा चाहत है आप? हम ये ज्ञान देवे चाहत हई, मेहरारू एक्के में रहाए, लेकिन काम कुल इनके करे दे, बराबर हिस्सा में कराए, जितना उनकरे हिस्सा में काम आवे कुल कराए धराए, एक में मिलजुल के रहाए। मेहरारून का का कर्तव्य बनत है कि जितना पावे आगे कुल धुन के कैले लखा जिन केहू के, इहे कुल मेहरारून कर्तव्य है, इही से घर चलत है, नहीं तो घर विनाश हो जात है। बिगाड़े रहे हमने। हाँ, बिगाड़े तू रहा, तो तू भोगा, तू ही बिगाड़े है, तू ही भोगा। इतनी बेला ए अपने अकबत का नाई झनखत है, ये हो गई सुकुवार, अब तो सीने पे चढ़ के मरिही, हम तोहसे ज्यादा बतियाइब ना, हम चले, तू अपन देखा, अब तो अलगाना ही है। सुना, सुना ज्यादा, हाँ। अब अलगे ना रहल जाई। अब छोटकू के गलती के एहसास होई गयल है ना छोटकी, अब ते करबी काम धंधा न घर में एक साथे रह के? धीरे धीरे करबै। हाँ, कुल करिया, हम कुल सिखाइब तुम्हें। अब छोटकू ऐसन गलती मत करिया। नाई भौजी, अब कुल मिला मिल के एक बार आ जाए। फ्रिज में जितना फल फूल धरा रहा करे, अकेले मसक लेवा कर। कहो छोटकू। ये कान पकड़त है, मेहरारू के कब्बो मन न बढ़ाई। मन न बढ़ावे, और जब तक घर में रहे, भाई भाई से मिल के रहे, देवरान जेठान मिलजुल के रहे, तब घर चलत है। गहनवा बेच बाच तोके पैसो कुल दे दे। नहीं रहा, तब जौन बनवाए दिए। नहीं अम्मा, गहना बेच के सबके नाम पैसा दे दे, हमें गहना होना ना चाहे। चला, चला, ऐसे समझे हो तो। हाँ, चला। हाँ, चला उठावा, ऐसे समझे हो तो काहे घरे बिकास। अरे तोहार बेटा उगई जब गोड़ दे, हमार कौन गलती?